खाए लई। अरे अम्मा, तनी दियार से घर आई थे, तनी दियार लगाई दिहे खाना लावे मा। हले खाए ले। का भा अम्मा, काहे एतना गुस्से में बोला थी? आ गुस्से में ना बोली तो का करी? हैं? तोरी बराबर के जतने यार दोस्त रहे, तोरी सबके शादी बियाह होइगा। तोहिका तनी लड़की देखाई गई, कौनो लड़की नहीं पसंद आवत है। अब बता, यह बूढ़ जांगर हमरी शरीर से केतना सपरी, हैं? कहाँ हम घर का तोहिका खाना बनाए के दई, कहाँ घर का हम काम धंधा करी, कहाँ हरहा गोरुन कहिया बांधी छोरी। ई का है अम्मा, खाली दाल भात बनाए दी है? शुक्र मना के खाली हम दालिन भात बनाए दीना है, नहीं तो हमसे यहाँ नहीं अब सपरा था। बियाह शादी कर लिया, हमरे बूढ़ जांगर से केतना सपरी, अब तुमका हम बूढ़ जांगर से रोटी बनाए के दई? तो का करी अम्मा? अरे हमरे लाग के कौनो लड़की मिले तब तो हम कई लई। कितनी लड़की देखाइस, तोर मौसिया देखाइन, तोर फूफा देखाइन है, का जानी कौने इनके लंदन डिटेंड वाली लड़की चाही। का अम्मा सबेरे सबेरे बिना मतलब की बातें कई रही, चिल्लात है? अरे बियाहवा तो हम करबे करब, का हम करे खातिर मीनहा करे हन? तो कब करिहे बच्चा बियाह, हैं? तोरे यार दोस्तन के एक एक दू दू ठे लड़िका होई गए, सबके बियाह होई गए हैं, हैं? अब हमरी शरीर बूढ़ जांगर मनई, ई तो देखा, तोर बप्पा हुआँ खेती किसानी करत है, अब हम जौन है कई रहेन है, हैं? कहाँ तक आखिर हमसे सपरी? हाँ अम्मा करबई, लेकिन ढंग ढर्रा के लड़की मिले वही तन के, हैं? कि अपन जौन है घर दुआर संभाल लिए, नौकरी चाकरी करत हुए, पढ़ी लिखी हुए, हमरी बराबरी ऑफिस ऑफिस का काम संभारे जानत हुए, तब तो हम कई लियाबे, हमरे मेर के हुए। अब ई थोड़े कि हम इतना पढ़े लिखे हैं ना, और लड़की हम ऐसन गंवार कई लियाबे। अरे भैया, इतनी लंदन डिटेंड पढ़ी लिखी नौकरी चाकरी वाली लइहे, हैं? तो अकेल मनई घर दुआर तोर संभारी पाई वा? हम तो कही तो बढ़िया गुणी हुए, संस्कारी हुए, खाना पीना बनावे आवत हुए, घर दुआर संभारे आवत हुए, और का चाही? हे अम्मा, हम तुम्हरी पसंद के ना करब, हम पढ़े लिखे ना अपनी पसंद के करब अपने हिसाब से, ठीक है? हमरे यार दोस्तन के सबकी शादी भई है, सब जौन है हाउस वाइफ बनी बैठी, हमारे यार दोस्त कतना पढ़े लिखे हैं सब, अब आज का पछतात ही सब। ला भैया ला, चाहे जहिबित के ला, बस लाए के बैठा के रोटी दाना बनावे संभाल लिए, हरहा गोरुन का हम संभाल लियाबे, चाहे नौकरी वाली ला, चाहे जौनी ला। लउब तो हम नौकरी निवाली है, हाँ, नहीं तो घर में बैठाए से कौन फायदा है? अरे थोड़ा नौकरी वाली रही, अपन पर्सनालिटी बनाए रही, थोड़ा मेंटेन से रही। हाउस वाइफ जौनी बन जाती हैं, तना मेंटेन से नहीं रह पाती हैं। दिखाई ले भैया, दांत दिखाई ले, तोहिका हमारी परेशानी कहाँ जानी पारी। काकी, ओ काकी। हले काकी, हमरे छपरा पहिया यहाँ कुम्हड़वा लाग रहा, तो एक ठैया जौन है छोटकी का दइ आवा है, एक ठैया हम लई लीना है, आ हम कहा तुमहू का दइ आई काकी, बनाए लिहा। सही करे बड़की ले आई है, हमरा कुम्हड़वा बनावे का बहुत दिन से मन रहा है। अब कुम्हड़ा का साग बनउबे, आ जौन है पूड़ी बनउबे। हाँ अम्मा, बनाई से ना, हमहू का नीक लागत है कुम्हड़ा का साग व पूड़ी। यही बित के हमहू का पतोहिया एक मिल जाता, यही बित के गुणीवान संस्कारी, त समझे हमार कल्याण होई जाता। अरे काकी, तुमहू जैसे बात करतू है, हैं? अरे हमसे अच्छी मिली मुकेश कहिया, हैं? इतना पढ़े लिखे हैं, इतना हाई स्टैंडर्ड क्लास पढ़ाई लिखाई है, तो इनका हमसे अच्छी मिली, हम्मा ऐसा का हवै? नाही पतोहिया, तोरी बित के पतोहिया पूरे गाँव में नहीं, यही बित के हमका मिल जाए, भगवान से दुआ मनाइत है कि यही बित के मिल जाए, त बढ़िया रहा। मिल जाई काकी, हमसे अच्छी मिली, इतना पढ़े लिखे मुकेश हैं। हाँ, जौन है कि इनका त पढ़ी लिखी मिली, हम अनपढ़ गंवार, हमरे अंदर ऐसे न कौन खूबी है। देख लिया अम्मा, तुमसे ज्यादा भौजी समझदार हैं। आखिर वो हमरे पढ़ाई लिखाई का महत्व समझ ही रही हैं। आ तुम हो कि बस उठाए के कौनो गंवार सी ले आओ, हैं? अरे थोड़ा हमरे मेर के चली। अरे भैया, तोय का समझाई, हैं? तो अब जानत है भौजी कहिया कितनी गुणवान संस्कारी है, पूरे गाँव भरे में का नाम हाथ है। चल अच्छा काकी, हम चलित है, मिल जाई पतोह, टेंशन काहे लेतु है, हल्दी छुट्टी पाए जाई है खाना दाना बनावे में। चल पतोहिया चल, हमहू काम धंधा निपाट ले, बस यह है रोज भगवान से मनाइत कि हमरे मुकेशवा का कौनो लड़की पसंद आए जाए, हमरे बेटवा कहिया तो हम कह देइत, हमहू छुट्टी पाई, बूढ़ बुढ़ापा शरीर है, कब तक हमसे सपारी। काकी, हमहू आइत घरे। आवा छोटका आवा, अब आए गई भीतरे तो घर आए रही हूँ। हे काकी, बहुत जरूरी काम से आए न है। कौन जरूरी काम से आए रहे बच्ची? तुम्हरे मुकेश खातिन एक लड़की लगाए हैं रित्ता, जौनी बित का मुकेश चाहत ही, वही बित के लड़की है, एकदम टाप कई। अरे बहिनी, ई तो बहुत बड़ी खुशखबरी लइके आए हैं, जौन है। कहाँ का आए वह लड़की? हमारी रिश्तेदारी में बहिनी खिया है। अब मुकेश से कई बार पूछा है, अब सुना है रिश्ता कई लड़की कैंसिल कर दीहिन, तब जौन है पढ़ी लिखी है, नौकरी चाकरी करत है, कहा तो रिश्ता लगवाई, आ जाए, बातचीत चलावा जाए, देखवही कई लियो। का कहा था भैया, चला जाए आज द्याखई? हाँ अम्मा, हम तो तैयारे हैं, हमका कौनो परेशानी नहीं न, बस हमरे मन के लड़की होए के चाहिए। हे मुकेश भैया, तुम्हरे मनपसंद के लड़की है, जौनी बित के तुम चाहत है, मेंटेन अपने आप का रखत है, मॉडल लड़की है, और जौन है कि नौकरी चाकरी वाली लड़की है, कमाई धमाई करत है। कहा तो चली फिर देखवही कराई चले आज। चला भौजी, फिर कहाँ जब इतनी बढ़िया लड़की मिल रही, यही तरह के तो हम चाहित है। यह लड़की आए काकी, देख लिए भैया मुकेश, आ इनकी महतारी आही बैठी है। जाओ पूछे पछवारे का, पूछ पछोरी लिए, बढ़िया नौकरी सौकरी करती हैं, नौकरी मिल रही, छोकरी मिल रही है, का तुमका चाहिए है? तुम चाहत बिटिया, खाना दाना बनावे आवत कि नहीं? भाई देखा, नौकरी के साथ साथ जौन है कि घर दुआर संभारे के परी। अरे, हमका कुछ ना चाहिए, नौकरी चाकरी कर रही हैं, पढ़ी लिखी हैं, उ तो घर दुआर सब संभारे जाई, का जौन है कि उमा पूछे पछवारे वाली बात है। अरे बेटवा, लेकिन फिर भी पूछ पछोर ले, हैं? कल का अपन घरो दुआर संभारे के परी, नहीं दिक्कत परी जाई। अरे अम्मा, चुपाई मारो, यही बिट के लड़की हमका पसंदै रही। देख लियो, देखा में एकदम हीरोइन से कम नहीं ना, मॉडल भी है, और जौन है कि घर संभारे वाली भी दिखात है, पढ़ी लिखी है, नौकरी चाकरी वाली है, और का चाहिए? चलो भैया, जब हमार सुनइन का नहीं, तो फिर जो मर्जी हुआ जौन कर। हमका रिश्ता पसंद है। चलो फिर ये रिश्ता पक्का है, तो फिर शादी ब्याह की तैयारी करो। इतनी धोती निखार के लाइन, समझे में नहीं आवत कि मुकेश की दुलहिन का कौन धोती दई। आज मुँह दिखाई के वही के रसम आए। वैसे दुलहनिया तो मुकेश के सुंदर ही, गोर ही, वही के ऊपर तो सब रंग का कलर का साड़ी खिली, चाहे जौन कलर दिया। चला, मुकेश भैया चाहत रहे कि हमारे बियाह होई जाए, उन्हें बिटकी मनपसंद की लड़की से, पढ़ी लिखी लड़की से भवा है, नौकरी चाकरी करत है, और का चाही। ई का यार, साड़िन के दुकान खोले बैठी हैं? आए गया, तुमहिन का इंतजार ही करीत रहन कि आए जा तो खाना दाना निखार दे तो हम जाई। कहाँ का जात है रे? अरे घबराओ ना, परेशान ना हुआ, कहूँ का नहीं जाइत है, मुकेश भैया के घरे जाइत है। अरे दुलहिन आई काले, आए, बियाह होई गवा, आज मुँह दिखाई रसम आई, तो जाए के ना पारी, तो यही मा से साड़ी धोती छाँटित रहन कि कौन कलर के कौन रंग के दई, साड़ी तो सब्बई अच्छी है। हम तो परेशान होई गए ना कि कहाँ का जात है मोटकी। परेशान ना हुआ, तुम्हारी मोटकी तुमका छाड़ के कहूँ ना जाई। अब इनमें से बताओ कौन कलर के कौन रंग का साड़ी दई मुकेश के दुलहिन का? हइये तो सब साड़ी अच्छी आही, बनारसी आही। जौन दीदी भेजी नहीं है बम्बई वाली, यही मा से, तो हम कही दई दई, महंग महंग साड़ी है सब। आ पढ़ी लिखी दुलहिन है भाई, उन्हन का है स्टैंडर्ड का, तो वही हिसाबे से स्टैंडर्ड वाली साड़ी दई। देख भाई, हमका समझे में नहीं आवत, जौन रंग का दिए के होए तोहिका दई दे, मेहरियन का सब काम हुआ है। ला हमका खाना निखार के दई दे, खाई ले, तोहिका जाए के होए जा। चलो अच्छा ठीक है, हम सोची थे यहाँ हरकैया वाली दई दई किता। दई दे, अच्छा खाना निखार के लाया। अम्मा, ओए अम्मा, कहाँ गई हैं? आज तो नाश्ता मोनी के हाथे का मिली। नाश्ता पानी कर लई, हमहू जाई ड्यूटी पर। अरे वाह, मोनी तो बड़े मॉडल कपड़े भी पहनती हैं। ए जी, लो नाश्ता। अब मुझे भी अपनी नौकरी पे जाना है, मुझे टाइम हो रहा है, तो मैं चलती हूँ। ये का मोनी, सुबह सुबह आज तुम्हार पहली रसोई आए, तो ई घर मा जौन है कि सुबह सुबह सबका चाउमीन बनाए के खवई हम। का बनाइस हमारी पतवहिया? कुछ नहीं सासू मॉम जी, यही चाउमीन बनाया है, इसको खा लो, आप लोग नाश्ता करो और मैं जाती हूँ अपने ड्यूटी पे। चाउमीन? अरे पतोहिया, आज तोरे पहली रसोई का रसम आए, ई चाउमीन आमीन बनावा जात है? मीठा बनावे के चाहिए पतोहिया। सासू मॉम जी, ये सब मेरे से नहीं होता है। अब खाना दाना के लिए आप पूछी तो थी, लेकिन आपके बेटे ने जवाब ही नहीं देने दिया, नहीं मैं पहले ही बता देती। मुझे खाना वाना कुछ बनाना नहीं आता है, ना मेरे पास टाइम है, ऑफिस का बहुत काम है मेरे पास। और आप ऐसा करिए, कोई नौकरानी लगवा लीजिए, अपनी सैलरी से मैं उसको पैसे दे दिया करूंगी। अब मैं चलती हूँ। लेकिन पतोहिया, साड़ी धोती तो पहिर ले, एतना मॉडल निखर के बाहर जइहे, गाँव वाले मनई का कहिहैं? सासू मॉम जी, आपके बेटे को मॉडल लड़की ही तो पसंद है, और क्या चाहिए? अम्मा, चला पहिनावा ओढ़ावा तो ठीक है, कौनो बात नहीं, आजकल सबे पहिरत है, लेकिन जौन है नाश्ता मा यहाँ ई चाउमीन को बनावत है, वहाँ पहली रसोई का रसम आए। अउ कइ ले भैया, सर्विस वाली बहू, नौकरी वाली बहू चाहिए ना, तोहिका पतोहिया चाहिए, कइ ले खाई ठूस सबेरे सबेरे है चाउमीन। ये अम्मा, अब यहाँ खाए के हम ड्यूटी पर जाई, हमार पेट ना भारी। पेट भरे और चाहे ना भरे, आ जौन तोर दुलहिन बनाए के दिए वही खा। देख लियो, आज सोचा रहा कि मुँह देखाई के रसम करवाई लिया, अबे सब मेहरिया गाँव टोला मोहल्ला के हैं, तो ये निखरी गई। तो अम्मा, तुमका बतावे के चाहिए ना, छुट्टी ले लिया वह। देख अबे घोराई थे। पतोहिया, ओ पतोहिया। क्या है सासू मॉम जी? मैं बस निकलने वाली थी। पतोहिया, हम का कहित रहे ना बहिन, तो काल ही तो बियाह होई के आई है, हैं? अबे 4, 6, 10 रोज के छुट्टी ले ले। अबे देख, मुँह देखाई के रसम आज हुए वाली है, अब कुछ न कुछ अबे लागे रही, केहू न केहू मेहमान मेहमान आवते रही हैं अबे 8-10 रोज तक का, तो अबे छुट्टी ले लेती। सासू मॉम जी, आप कैसी बातें करती हैं? 2, 4, 6, 10 रोज की छुट्टी मैं कैसे ले सकती हूँ? मेरा इतना काम है ऑफिस का। एक दिन की छुट्टी लेने में तो मुझे आफत आ गई शादी करने में, इसीलिए तो मैंने संडे को रख रखा था प्रोग्राम। हाँ, अगर आपको मुँह दिखाई की रस्म करवानी ही है तो संडे का प्रोग्राम रखवा लेना, मुझे कोई प्रॉब्लम नहीं है। काकी, हमार ना तुम्हारी पतोहिया का मुँह द्याखा, तुम्हार पतोहिया तो पहिले ना मुँह खोले बैठी है। अरे वो का है ना बड़की, जात रही ड्यूटी पर अपने। ड्यूटी पर? अरे छुट्टी ले ले आते अबे 2, 4, 10 रोज का, अबे तो नौकरी वोकरी पे यहाँ जाते फिर ये बहिन नवा नवा बियाह भवा है। कोई बात नहीं, कोई जरूरत नहीं, क्या जरूरत है छुट्टी लेने की? हाँ? जिसे देखना होगा मैं आती जाती दिखूंगी नहीं सबको? अभी देखो ना, मैं ऐसे ही तो जा रही हूँ, कौन सा मुझे मुंह ढकना है, सब कोई देख लेगा मेरा मुंह। बाप रे बाप, कुछ ज्यादा ही मॉडल है। आपने भी देख ही लिया है मुँह, आपको जो देना है नेग विचार दे सकती हैं, ऐसी कोई प्रॉब्लम नहीं है। लियो बच्ची, जौन है कि साड़ी लाना है तुम्हारी खातिन मुँह देखाई में। चलो ठीक, अच्छी बात है आप साड़ी लेकर आई, बट मैं साड़ी नहीं पहनूंगी, वैसे भी मुझे साड़ी नहीं पहनना है। सबसे बढ़िया साड़ी लेके आवा, सबसे महंग बम्बई वाली साड़ी आई बहिनी। कोई बात नहीं, मैं रख ले रही हूँ, आपका अपमान नहीं करूंगी, बट मुझे साड़ी वैसे भी नहीं पहननी है। अरे पतोहिया, इतने शौक से लाई है बड़का, त रख ले, पाँव छुई ले। अरे नहीं नहीं, कौनो बात नहीं ना, आजकल के जौन है कि जमाना में यहाँ कहाँ बिटिया पाँव छूती, इतनी मॉडल ही खुद ही हैं, का करिहैं पाँव छुई के। Thank you. वैसे भी पैर छूने में क्या ही रखा है। लीजिए सासू मॉम जी, आप साड़ी संभालिए और मैं अपनी नौकरी संभालती हूँ। चली तो काकी फिर हमहूँ, हम तो दुलहिन दिया खयान न है। का भैया, ई चाउमीन खाए रहे सबेरे सबेरे? यह नाश्ता में बनाए के धरिस हमारी पतोहिया। आज वही के पहली रसोई का रसम करवावे के रही, चाउमीन बनाए के धरि के गए नाश्ता में। दादा रे दादा, तोहार पतोहिया कुछ ज्यादा ही मॉडल नहीं ना कई काकी? सर्विस वाली पतोहिया चाहत रही। अब देखा भाई का का खाए का बाकी रही जात है। देसी खाना नहीं, विदेशी खाना चाहिए। अरे तो का भाई अम्मा, 20,000 रुपया नहीं कमात हैं, हैं? 20,000 हम सैलरी पाइत है, 20,000 वह पाई, तो घर का खर्चा नहीं आराम से चल जाई? आखिर कुछ तो पावे के लिए कुछ तो खोवइन का परत है। हाँ तो भैया, अब का यहाँ रोज चाउमीन मैगी खावा जाई? यही खातिन जब रिश्ता लाग त हम पुछाइन वाली रहन के बिटिया खाना वाना बनाए पउतू कि नहीं, तहिनन चट्टे न मना कर देइस, नाही हमका यही बीती मॉडल लड़की चाही, खाना पीना तो वो तो बनाई लई सब। यहाँ आए खाना बनाई ली, जौन यहाँ चाउमीन बनाए के उघार के धरी गई, लियो खाओ। अबे तोर बाप आवत होई खेते से, वही का का यहाँ चाउमीन खियाई दिया भाई? ओ काकी, कहाँ गई मोनी? मोनी गई जहाँ लाम पर का जाए कर, हाँ, और कहाँ गई छोटका? का भवा काकी? अरे, जौन है कि आज तो खाना बनावे के रसम असम करवाए कि नहीं? हाँ बहिनी, का है, यहाँ चाउमीन बनाए के धई गई इनके पतोहिया। हाँ तो बढ़िया, कहाँ घर भई खा, मॉडल लड़की चाहत रही, मॉडल पतोहिया चाहत रही, ता मोनी कहिया मॉडल ही खाना बनावे आवत है। अब का करे, जब मुकेश भैया कहिया खाना पीना से कौनो मतलब ही नहीं रहा, इनका नौकरी सर्विस वाली चाहिए, तनख्वाह न पइहैं 20,000। आखिर जब तनख्वाह पइहैं बूढ़ा काकी तो रख लिया हो गट्टा से, हाँ। बढ़िया रोज चाउमीन मैगी खाओ, यही सब बनावे उते होई का, खाना वाना बनावे नहीं आवत है। यही तो हम पूछित रहे ना, जब देखवाही में गए तो यहाँ मुकेशवा मिनहा कर दीस कि का करिया अम्मा पूछ पछोर के, हमका ठीक है। अब खाए यहाँ रोज चाउमीन मैगी, खाए खाए अपन सेहत बनावे बिगाड़े। चलो ठीक है, वही है काकी, टेंशन न लियो, चिल्लाओ ना। नौकरी चाकरी करत कमात धमात है, अपन जौन है धीरे धीरे अपन सीख लई, नहीं नौकरानी लगवाई लई। कुछ दिन बाद देख लिया, सबेरे सबेरे झाड़ू पोछा उठ के न करी बहारू, त मरजाल के कौनो नाश्ता पानी ढंग से बन जाए, ढंग ढर्रा का। एक तो बनौतो है, त यहाँ मैगी चाउमीन के अलावा इनका कुछ होता ही नहीं ना। हम ना बनाई त कौ खान का ना पावई। अब बताओ भला, आई हमार बुढ़ऊ, अब बताओ उनका जौन है पूड़ी पराठा रोटी खाए के आदत परी, दाल भात, और उनका सहूरे नहीं बनावे के। हमहिन बहारी बटोर के चूल्हा बारी जल्दी से। हमने आंगन नहीं बुहारा, चंचल मन को नहीं संवारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। बस यह सबूर संतोष करित कि चलो कौनो बात नहीं ना, अपन जौन है कि तनख्वाह तो पौबे करी 20,000 रुपया, तो घर का खर्चा में आसानी होइ जाई। आ जाओ फूलकली, अंदर आ जाओ। सासू मॉम जी। अरे पतोहिया, सबेरे सबेरे कई काहे पकड़ी लाई? इनको मैं अपने घर के साफ सफाई और कपड़े धुलने के लिए रखा है 10,000 सैलरी में, और अभी एक और आ रही है। मैडम जी। आओ, आओ सुनीता, आओ अंदर आओ। जी मैडम जी, बताओ का काम है? सासू मॉम जी, ये जो सुनीता है ना, इनको मैंने जो है खाना बनाने के लिए रखा है 10,000 रुपए में। तो दोनों को अपना जो है वो अपना साफ सफाई, कपड़े लत्ते धुल लिया करेगी और ये खाना बना लिया करेगी जो है। तो 10-10 हजार रुपया सैलरी में रख दिया है। क्यों आपको परेशानी हो मेरे रहते हुए भी? मेरी शादी हो गई है तो आपको प्रॉब्लम क्यों उठानी पड़े? तो इसलिए मैंने सोचा कि चलो क्यों ना कमाती हूँ तो अपना जो है कि दोनों अपना लगवा लेती हूँ। लेकिन पतोहिया, तुम्हारी तनख्वाह कितनी है? मेरी सैलरी तो 20,000 है। तो 20,000 तो यहीं चले जाइए, फिर तब बची का? बेटा रे! अरे अम्मा, कहाँ आई? अब ये सब जनी को वहीं लाइन लगाया है। हरिया बेटवा, हियाँ आता। तोई का सर्विस वाली पतोहिया चाहत रही ना, लैले मजा आवा। का भवा अम्मा, ये कौन आई दुई जनी? भैया, एक ठैया खाना बनावे वाली नौकरानी है, एक ठैया कपड़ा धोआवे, बर्तन धोआवे वाली, झाड़ू पोछा करे वाली। आ दोनों 10-10 हजार तनख्वाह पर रखिस तोर दुलहिन। का? 10-10 हजार तनख्वाह दूनन का दई त 20,000 रुपया त इका तनख्वाह मिलत है। हम त सोचा रही कि नौकरी वाली पतोहिया करबै त जौन है कि दुलहिन करबै त हमार हेल्प मिली, चलो हाथ बटाई। अब 20,000 त ये है कि वही में यहाँ चले जइहें त कौन फायदा होई फिर? ये सर्विस वाली पतोहिया का मजा लई ले खूब। एक तो ना घर के भय ना घाट के, ना तो घर के काम से सपरी, तनखा जौन 20,000 मिली वा उड़ाए देई नौकरानिन मा। अरे मोनी, इतना इतना सैलरी दिए कौन जरूरत ही? क्यों नहीं जी, अब मैं क्या जो है कि देखो, मुझे काम आता नहीं खाना बनाने का, कपड़ा धुलने, बर्तन, झाड़ू पोछा का मेरे पास टाइम नहीं है, तो और सासू मोम जी को इस बुढ़ापे में मैं कैसे करने दूं? रोज ही तो सासू मोम जी ताना सुनाती हैं कि मुझे ही करना पड़ता है, मुझे ही करना पड़ता है, तो मैंने सोचा क्यों ना नौकरानी लगवा दिया जाए। मेरे प्यारे पतिदेव, देखो मैं कितना ध्यान रखती हूँ आपकी मोम जी का भी, पूरे घर का भी। लेकिन तनख्वाह तो यक्कौ ना बची। तो क्या हुआ, उससे क्या मतलब, आप तो कमाते ही हो। अरे भगवान, जौन सोच के बियाह करेन ना है कि जौन है कि चलो कौन मॉडल लड़की रही, थोड़ा हाथ बटाई, और उ तो सारी तनख्वाह यही मुड़ाई देई, तो कौनो फायदा भवा बियाह करे से? चलो जाओ, आप लोग अपने अपने काम पे लग जाओ। चलो मैं समझा देती हूँ। ठीक है सासू मोम जी, आज से आप काम करना बंद करिए, मैं इन दोनों को समझा देती हूँ और ये सब कर लेंगी। हे अम्मा, अब का करा जाए, एको पैसा ही ना बची फिर तब। हम तो सोच रहे मोनी के अब सैलरी मिले वाली होई, लेकिन जतनी सैलरी मिली सब तो यही में चली जाई। और भाई मुकेश, अरे यार, भाभी लाए इतनी सुंदर, हैं, पढ़ी लिखी लाए, जैसी चाहत रहे नौकरी चाकरी वाली लाए, मॉडर्न बहू, हैं, बढ़िया कमाए कमाए यार नोट छापी रही, तुमका कौन दिक्कत यार? परेशानी तो यार हमका पंचन का, दुइ दुइ बच्चे होइ गए, हमहिन के कमाई अब पूरा नहीं पड़ता यार। तुम्हारा बढ़िया है कि 20,000 भाभी जी कमाए रही, 20,000 तुम कमाए रहे हो। अब का कही इनसे, जतना वह कमात है वह सब घरहिन मइहाँ, नौकरानिन मइहाँ खर्चा कर दियात है। हाँ, कमाए तो रही भाभी जी यार, हम बहुत खुश हैं ना। तो कहाँ गई भाभी जी? गई का ड्यूटी पर? हाँ, ड्यूटी पे गई हैं। देखो बे, नाश्ता पानी मंगवाइत है। नहीं, रहे दियो यार, अब हमका चले दियो, जानियो बड़ी देर होती है, हम नाश्ता पानी तुम करो। अब का बताई कैसे कि हम बड़े खुश हैं ना, जौने चक्कर में हम बियाह करेन ना है, वह तो कुछ फायदे होते ही नहीं ना, कौन फायदा। ऐसा न करी, दिमाग लगाई, मोनी से कहि दीन करी कि एक टाइम का खाना तुम बनाए लियावा करो, सीख लियो, एक टाइम का जौन है कि अम्मा बनाए लियावा करें, और एक टाइम के बर्तन वर्तन तुम झाड़ू पोछा कइ लीन करें, एक टाइम के अम्मा कइ लीन करें, तब्बे पैसा बच पइहैं, नहीं तो बड़ा दिक्कत होइ जाई कि जितना कमात हुआ तो सब उड़ाइन दियात है अपन, हमारा घर का खर्चा मइहाँ चला जात तो बचत का फिर? जाहे के चक्कर में बियाह करेन ना कि दुइ कमइहैं तो एक का तो बचबई करी। चलो हमहूँ जाई अब ड्यूटी पर। ई जब से घरन मइहाँ नौकरानी लगाए दिहिस ये पतोहिया, जब से खाना पीना मन के नहीं बनत है। कहित रहन बूढ़ा, तुम बनावतो हथ पइया रोटी। हाँ, बुढ़ापी बियार यही काम बचा है। सोचा रहे चलो बेटवा का बियाह होइ जाए तो छुट्टी पाई जाबे। अब बता भला पतोहिया आई तो बहिना पतोहिया खाना पीना न बनावे वाली, फैशन बाज नौकरी सर्विस वाली चाहत रही। अब नौकरानिन के हाथन का खाए के परी। अब खाओ, हम ना बनाउब बनाउब बुढ़ापे बियार। अब हमारे आदत छूट गई जब से नौकरानी बनावे लागी। हमका ससुरिन के बनावा खुदे नहीं नीक लागत, का जानी कई बितल उलझल उल खाना बनावती हैं। ऐसे त ना अम्मा सुनिहैं, अ ना त हमार दुलहिन मोहनी सुनी। अब इनके सबके आगे हमका बासन लइके बैठे के परी, सब काम करे के परी, तबहिन इनके शरम आई तो करिहैं। नौकरानिन के त हम कर दीना छुट्टी। अब बतावा भला, हमार मेहरिया 20,000 रुपया कमात है, दोनों नौकरानिन का 10-10 हजार उड़ाई दियात है। हमहिन का दिमाग लगावे का परी। ई का या कर तोहार बेटवा, ई बर्तन वर्तन लइके कहाँ का चला है? ई का या रे? आज नौकरानी नहीं आई का काम धंधा करे खातिर? नाही अम्मा, नौकरानिन के तो हम कर दीना छुट्टी। अब हम सोचित कि कौन फायदा तनी तनी तनखाह दिए, ला अपन हमहिन जौन है कि बासन वासन मांज जारी चौका बासन कर लई, थोड़ा बहुत पैसा बचबई करिहैं। अब बताओ, मोहनी कमाती हैं 20,000 रुपया, आ दोनों नौकरानिन का 10-10 हजार दे देती, वैसे फायदा ही कौन? तो हम सोचा कि ला अपन हमहिन मांज डारी, खाना वाना तुम आ मोहनी मिल के बनाई लीन करियो। वाह बेटा वाह, तोहिका का लागत तोर मेहरिया खाना बनाई? अब हम बुढ़ापी बियार बर्तन मांजे बैठी। मुकेश, हाँ मुकेश। अरे उठ गई मोहनी। ये बताओ आपने छुट्टी क्यों किया नौकरानी को? उनका फोन आया था, हाँ? उनकी बेचारियों की रोजी रोटी चलती, छुट्टी क्यों कर दिया? अब घर का काम कौन करेगा? अरे मोहनी, काहे टेंशन लेतु है? ई काहे बर्तन वर्तन लइके आ निखार के? थोर काम हम कर दियावा करबे, थोर तुम अम्मा कर दियावा करियो। का जरूरत 20,000 रुपया दिए खातिर जौन है नौकरानिन का? वह पैसा बची तो घर का खर्चा बच जाई, चल जाई। अब देख लिया यार, तोहरे सामने तोहार पति देव बर्तन मांजे जाए रहे। जब हम नहीं शरमाई तो हमका नहीं कौनो दिक्कत, तो तुमका का काम करे में दिक्कत है? तुम अम्मा मिलके खाना बनाई लियो, पैसा बचबई करी। आपको क्या लगता है कि मैं काम करूंगी? आपको नहीं शर्म आती है तो काम करिए, मुझे कोई प्रॉब्लम नहीं है। बर्तन मांजिए, खाना बनाइए, रोटी, झाड़ू, पोछा सब करिए, ये मेरे बस की नहीं है। नौकरी वाली बहू चाहिए थी, नौकरी वाली मिल गई आपको। हाँ, अगर आपको नौकरानी नहीं रखना है, पैसे ही बचाने हैं तो खुद काम करना सीखो, लेकिन मेरे से उम्मीद लगाना मत सीखो। मैं जा रही हूँ, नौकरानियों की छुट्टी कर दी ना, मैं बाहर खाना खा लेती हूँ। मैं जा रही हूँ अपनी ऑफिस। वाह बेटा वाह, अब कर चौका बर्तन झाड़ू पोछा, और लया सर्विस वाली बहू, नौकरी वाली बहू चाहत रही यही का, पढ़ी लिखी लंदन डिटेंड वाली बहू चाहत रही, फैशनबाज बहू चाहत रही, नौकरी वाली। अब देख ले, 20,000 रुपया तोहिका बचावे के हुए, तब काम कर, बर्तन घिस बैठ के। चली, अगर पैसा बचावे का है तो चली हमहिन बासन चौका करी। बासन चौका तो करबै करिहे, और जौन है खाना रोटी दाना बना, अब हमसे बुढ़ापी ब्याह ना सपरी। मेहरिया तो लाए हैं फैशनबाज नौकरी वाली, अब रोटी दाना बना, बासन चौका कर तो जा अपनी ड्यूटी पा। कही तो रहन बच्चा कि पूछ लियो रोटी दाना बनावे आवत कि नहीं, काम धंधा करे आवत कि नहीं। नाही, अम्मा का करी हम, नौकरी करत यह बहुत बड़ी बात है, अब लइ लियो, पैसा बचइहैं, पैसा बचाव करो, चौका बासन घिसो।